अम्मा, हम का कहित रहन, करवा चौथ तो होइगे है, अब चले जाइत ना बम्बई, लौटि जाइत, अब का करइन कहाँ? अरे बच्चा, जब अइबे भए हैं तो करवा चौथ होइगे, दिवाली कर लिया है। दिवालिन का मनई अपने घर से नहीं जात है और सहरन से लौटी लौटी घरे आवत है। चल ठीक है अम्मा, जब कहत है तो फिर जौन है कि रुकि जाबे, नहीं तो हमार विचार रहा कि चले जाइत, अबे तो दिवालिन के कई रोज है। अब कई रोज कहाँ, 8-10 रोज तो बची हैं। का कहित रहन बेटवा, जौन पक्की कॉलोनी है, अब वैसे के कोठरी पक्की वाली है, वही का पेंट वेंट कराई दिए तू, कई सालन से पेंट नहीं भई है। जौन है कि तीनी पतोह है अपन घर के साफ सफाई कर लेती, तुम पंचे अपन पेंट वेंट करवाई दे तू। ले आओ जाए मार्केट से पेंट, अब कई दियो, कई रोज बचबे भई। ठीक है अम्मा, जस कहा ले आउबे फिर। कौन कलर का लइके आई? जौन तुमका नीक लागे जौन ले आओ। अब हियाँ त गाँवन में यहाँ डारा का कलर चलत है, गहरा गहरा कलर ले आए, जौने गंदा ना हुए। देखा, तीनी पतोहियन का आवाज लगाई, कहि दई जौन पछली वाली कोठरी, वही का बखारी वखारी निखार दियो, अब खाली करके अपन जौन है कि साफ सफाई कर लियो। वही में दुनिया भर के जौन है कि मूस घुसे रहत ही, सब छेद छेद करे हुई हैं, अपन माटी वाटी कूटी काट डारे, कच्ची कोठरी आई, आ जही बनी तही बनी। पतोहिया, पतोहिया रे, ओ छोटकी, मंझली, बड़की। का है सासू अम्मा, काहे का बोलाया है? बोलाए न होइए बुढ़न चा, काम परा होई कौनो तो। औ का बिना कामे के पतोहियन का याद करी है? तुम्हार पंचन का ज्यादा नानी वाली दिमाग खराब रहत है। अब काम न करिहो का, सकल उतारे खातिर हियाँ तुमका पंचन का बैठावा गवा है? अरे पहिले अम्मा की बात तो सुन लीन करा। तुम तो ज्यादा बोला ना कल्लू के बाबा, बताए दी ना। काहे का गुस्सान है बहिन? तब काली परम करवा चौथ का आरती उतारत रही, पूजा करत रही है, पाँव छुअत रही, आजे माँ नर्राए लागी। बस एक्कै दिन के पतिव्रता बनी रही हो। यही तरह की है नानी हमारी, खाली करवा चौथी में यहाँ पति आही, परमेश्वर आही, फिर तो देखा कभी नर्रा नर्रा बोलती हैं। जाओ, पछलैवा वाली जौन कोठरी है, वही में दुनिया भर के मूस जौन घुसिया रहत है, वही में बड़े बड़े छेद करे हुई हैं। सारी बखारी जतनी है, वही में के खाली करके बाहर निकारब, आ जौन है वही में के धान गेहूं सब बाहर निकारब, दोनों बखारिन का। आ जाके माटी वाटी लाए के तालन से कूटी काटी डारा, बढ़िया लीप पोती डारा। हाँ, बिना कहे तो तुम पंचन के समझ में आवत नहीं न, अपने आप तीन तीन जनी घर में घुसी रहतू। कौनो चीज का है होश हवास की, दियाली आए रही ला, साफ सफाई करब अब शुरू कर दे, ये टाइम लागी इतना बड़ा घर दुआर। ओ, आई सी, हम तो पहिले न बतान ना है कि बुढ़ंचा कौनो काम इनका बोलाई है। कामे खातिन पतोहिया याद आए जाती बुढ़ंचा न कहीं। अरे हमारी बहिनी होरी, सब जनी हमारे जौन है कि मौसी के बिटिया होरी, बुआ के बिटिया होरी, जौन जौन स्टेटस लगाए हैं व्हाट्सएप पर, यहाँ नीकी नीकी करवा चौथी में लहंगा का पहिरे, का साड़ी पहिरे, कितना कितना नीक नीक स्टेटस लगाए हैं सब, हैं? हमरे तो कहिया खाली 500-500 रुपल्ली के साड़ी देवाए दीन, बस छुट्टी। हाँ, तो का होइगा? दूसरे के देखे के देखत काहे करत है? जहिका जौन रहे पहिरे वाड़ है, आ देवाएन तो 500 रुपया के साड़ी, अब का चाही तोहिका? अरे नीक नीक लहंगा देवाए दिया हुआ तो हमहू ना नीक नीक स्टेटस लगाए लइत। अब बतावा भला, दुनिया भर की सब कऊ लगाए है, देखी देखी हमरे खुंदक आवत है, गुस्सा चढ़त है। अब बतावा, हम वहाँ सिंपलवा साड़ी पहिर के वहाँ बताओ, ऐसन करवा चौथी मनायन है। अब बियाहे के गहना जेवर नहीं ठीक ढंग से कि भला नीक पहिर लई, ओढ़ी लई। काऊ दियाबे वहाँ, दुई सामान दई दिन वही बियाहे में, बस होई गया। काम करे खातिन खाली पतोहिया याद अउती है बस। देख, फालतू का दिमाग ना खराब कर। गहना जेवर, दुई दिन लड़िका होई गए, तब गहना जेवर इहके याद आए रही। रहे दिया छोटका, अब जौन मिल गवा, जइके किस्मत में यहाँ मिल गवा, का करे अब जौन है कि जइके टेम पे यहाँ जौन जुरा जुहावा बनवाए बनवाए गहना जेवर दीन गवा। तुम तो बड़कई जिज्जी ज्यादा बोलिए ना। अउ का नहीं त बातन कई बड़ा चुपरा करती हैं। अरे इनका त नीक नीक गरु गरु मिल गवा है, माँ पंचन के बेरिया हालुक हालुक सामान दीन गा त कहबई ना। अरे बच्ची होरी, का हमरी ऊपर राशन पानी लइके चढ़ी गई? मने यहाँ तो कहिन जइके जौन किस्मत में रहा, जइके बेरिया जौन जुरा जुहावा दीन गवा है। देख लिया, बिना बात के देखा कहीं भी तो बात बढ़ाए नहीं नानी मोरी। कहाँ साफ सफाई दियालिन के बात चल रही, नानी होरी गहना जेवर लइके बैठी गई। तो काहे ना बैठी जाए बुढ़ंचा? काम करे खातिन बड़ी पतोह याद अउती है। चलो बखारी निखारा, अनाज निखारा, अब मूस लागी कोठरी में यहाँ। तालन से माटी ला तो जौन है कोठरी लीपा पुआता, बड़ी आई बुढ़ंचा नहीं के। पक्की कोठरी नहीं बनवा सकती कि फरस डरवाए दिए। चलिए अब हम माटी कूटे बैठी। यही घरी खातिन तो आए नहीं अब यही धरी के। ना तो जौन है गहना जेवर ठीक से दिहिन, ना तो भला त्योहारन में यहाँ कुछ देवा आवे। अरे सब तो लहंगा नीक नीक पहिरे रही, हमरे देख देख गुस्सा ही चढ़त स्टेटस सबके। हे भगवान, बिना मतलब के बात। देख, दिमाग ना खराब कर फालतू में यहाँ। दुई दिन लड़िका होई गई, इका लहंगा पहिरे के, इका गहना जेवर चाही। जौन मिल गवा चुप्पे पहिर ओढ़ी लीन कर। बतावा भला, अबहिन परसवै करवा चौथी पूंजिस, आजै लड़ब शुरू कर दिहिस, शरम नहीं आवत इके? शरम कहाँ आई के? शरम लिहा त बेच खाइसी। ये कौन दिहले गहनवा हो पिया करबै मुकदमा, पिया करबै मुकदमा। का होई गवा, काहे चिल्ले गोहारी मची है? हाँ, वाह, तुमहिन बाकी रहि गए रहे सुने। का बात होई गई? यक्कौ ना दिहले गहनवा हो पिया करबई मुकदमा। तनिकौ जो बोलिहैं सासू ससुर जी, तनिकौ जो बोलिहैं सासू ससुर जी, यक्कौ ना मानब कहनवा हो पिया करबई मुकदमा, पिया करबई मुकदमा। तनिकौ जो बोलिहैं जेठा जेठानी, जेठा जेठानी हो जेठा जेठानी। हाँ, तनिकौ जो बोलिहैं जेठा जेठानी, कहि के बाँटब अंगनवा हो पिया करबई मुकदमा, पिया करबई मुकदमा। यक्कौ ना दिहला गहनवा हो पिया करबई मुकदमा। सुन लिहा कि नहीं सुन लिहा? बतावा भला, नीक नीक स्टेटस सब कऊ लगाए हमारे सब रिश्तेदारन की मेहरिया। अब बताओ, नीक नीक गहना जेवर पहिने, लहंगा लुंगरी पहिने, हमका पंचन के करवा चौथी मइहाँ का वहाँ सिंपलवा 100-200 वाली साड़ी पकड़ाई दिहा लाके, अब वहाँ पहिन के पूंजब, पूंजन, अब वहाँ स्टेटस लगावई में सरम लागत है। अब बतावा त भला, बस ई काम करावे खातिर मेहरिया है ना, पंचे पतोह है नी घर के, पहिरे ओढ़े के मामले में पतोह है थ्वारे है ना। ई का सबेरे सबेरे खइया से लगाए रखे हैं बिना मतलब कइहाँ हैं? अरे करवा चौथ होई गए हैं, अबहिन गाना गावत है, हैं? दुइ दुइ लड़कन का महतारी होई रही, ई का अब लहंगा चाही, गहना जेवर चाही। हाँ, हाँ, हमारी बात खइया तो लगबे करी, काहे न लागी खइया सही जगह, काहे न लागी? खाली काम करावे खातिर सबेरे सबेरे नहीं खइया सुहात है, काम करावे खातिर पतोहिया रे, फिर ता बुढ़ंचा पतोहिया रे, ये पतोहिया, फलाना काम कर लिया, ढिमकाना काम कर लिया। बहिन परवाई बता, हमार गोड़ छुअत रही, आज बताए रही हैजा गड़ाऊ। हाँ तो का रोज रोज कऊ गोड़ छुई? अरे साल भरे में एक बार छुई ली ना, इतने बहुत हुआ, इतने मान सम्मान तुम्हार बहुत हुआ है। अइला के हइये नहीं कि तुम्हारे रोज आरती उतारी। अबहिन उठाबो मंगरी, तुमका पंचन के ठे चूनी चोकरा कर दिया। बताए दीना नहीं, सबेरे सबेरे खइया से खइया से न लगाओ। उठाओ झउआ छींटा, आ जाके तलहिवा माटी लइके आओ, आ जौन है कि कोठरिन मइहाँ लगाओ, लीपा पोता जहाँ जहाँ अपन खुदा खादी हुआ। बिना मतलब की बात लइ लइ बैठी गई हैं। तुम्हारे पंचन के मुँह में दही जामी का कार्य बेटौना है। अरे उठौती नहीं मंगरी चोकरा कर डारा अपनी अपनी मेहरियन का। होई जाए दियाली अच्छे से जागी जाए सबकी। जा जा बुढ़ंचा माटी लावे, ज्यादा चन्नाव ना। बेटवा न कहिया देखो कैसा बुढ़ंचा चढ़ाए रही। देख लियो कि बेटवा उठे मारे कूटे। चल जल्दी यहाँ से भागी चली नहीं, अब मार खान देरी नहीं, जबान बहुत लड़ाई लीनी गवा। बाप रे बाप, शांति मिली। कहा मारे का ना कहती सासू अम्मा, त ई दून्हा की दून्हा चील्ही कौवन के नहीं लाग गई रह जाती ना अब्बई। बड़की भौजी, अबे पिटाई जाती, अबे पिटाई जाती मंझिला हमारे हाथ न अगर जाती ना तो। तुमहिन हर बार बचाए लेतू, देखतू नहीं कत्ती जबान चलत ही निकई, कतन्नी हंस। बड़की रे। हाँ सासू अम्मा, बताओ। जावा है पछलैवा कोठारी, वहाँ बखारी वखारी निखरवा खाली करवाया जा, नानी होरी तो गई माटी कइहाँ, खाली करिहैं ना, जा अपन तुम अपन जौन है कि छोटकौना मंझिलौना से उठवाए के अपन खाली करवा लावे ससुरी माटी वाटी फिर लगावे। आ तुम पंचे जाओ खाली करवा ले जा, जल्दी जाओ। ठीक है सासू अम्मा, हम जाइत है। चलिए छोटका मंझिलऊ, अपन उठवाए तो परबे करी, निखरवाए लीन जा सब जने पकड़ के। कोई तो पंचे चली गई तालन में माटी लावे। हाँ चलो भौजी, हम पकड़वाए ले चले, अब बड़ी बखारी डहरी है, तनी बड़ी जौन है कहाँ उठवाए पाई है, चलो उठवाए ले तो फिर हमहू जाई जौन है कि ले आई जाए पेंट सेंट कर दीन जाए कोठरी में यहाँ। देख ली हाँ, हम पंचे माटी ढोआए चली आए। अब बतावा भला ई बड़कई जिज्जी अब हुआँ बैठी पता नहीं काई करती हैं। औ का नहीं तो एक एक झउआ हम पंचे माटी लइके चली आवा ताले पर से। अबहिन तक का बताओ ई घरहिन से नहीं निखारी। यही तो गुस्सा लागत है। सबसे पहिले हमहिन पंचे कामे का बाहर का निखारी तब्बई बाद में इहे मोटकब। जल्दी जल्दी चले रहा मंझिला तई देखी तो चले भला। चली देखी तो चले भला। ए भौजी, ऐसे से हम उमासे था, वैसे जौन है कि देखो, जौन है वैसे से हुमा सौ पाछे से तो निखरी आवे बखारी जल्दी से। ले भैया, ले छोटकौना, ले हम हुमासी था, ले। का छोटका जौन हम सुनी तुमहू सुने? देखे हमारे पंचन के मनसवन कहिया भड़काए रही भीतरी घुसी बड़की जिज्जी। बड़की जिज्जी, ए कलुआ का बाप, अरे निखरत ता, ए पिंकी का बाप, बड़की जिज्जी। अरे छोटकी मंझली बहुत जल्दी माटी लइके आए गई। काहे का बड़की जिज्जी, देख के सक पकी आए गई। जल्दी ना आवे के चाहत रही का? हमारे पंचन के मनसवन कहिया घुसियार के का है पट्टी पढ़ावे में जुटी है? का है सिखावे भरावे में जुटी है? हाँ बड़की जिज्जी, अरे का हमारे पंचन के मनसवन का भड़कावे में जुटी? ऐसे ना हमारे पंचन के मनसवा भड़के भड़के फिरा करत हम पंचन से और भड़कावे में जुटी है। आय? अरे बहरे बैठ के नहीं बतलाए बोल सकतू रह्यो? आई बच्ची, अरे का है, कहाँ का जातू तुम पंचे? हाँ, झूठा इल्जाम लगाए रह्यो। देखा, फालतू का यहाँ दिमाग ना खराब करो, नहीं बहिन कुटबै तुमका अच्छे से मझिला। बोले से पहिले सोच समझ लीन करो, वो हमार भौजी आही बड़की, आय, उल्टा सीधा इल्जाम लगावे के जरूरत नहीं कल्लू का महतारी। वाह छोटका मंझला हो रे वाह, शरम तो ना आवत है बोले मइहाँ। अने हम बैठ के यहाँ भड़काए रहे ना, और कौनो काम धंधा तो है नहीं ना, हमेशा हर कदम कदम पर साथ दियावा करी थई। अब बताए रही बैठ के भड़काए रहे ना। अब बड़ा कदम कदम पर साथ देत, उ तो हमहिन पंचे जाने थे। ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही, ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही। जब ले पिया मोरा खाना मांगे, जब ले पिया मोरा खाना मांगे, बैठी के जेठनी पिया के संग खाए रही, बैठी के जेठनी पिया के संग खाए रही। ई घर मा जेठनी पिया को भड़काए रही। जब ले पिया मोरा हंसी के बोले, जब ले पिया मोरा हंसी के बोले, बैठी के जेठनी गप्पे लड़ाए रही। ई घर मा जेठनी पिया को भड़काए रही। जब ले पिया मोरा घूमे जाए, जब ले पिया मोरा घूमे जाए, उहै बहाने पिया के संग जाए रही। ई घर मा जेठनी पिया को भड़काए रही। होइगा तोहार पंचन का बकवास बिना मतलब का। देख लिया सासू अम्मा, देख लिया इनका पंचन का। अब्बे तक का तो हम कुछ नहीं बोले ना, लेकिन अब बोली थे। भड़कावे के बाते ना तो तुम दुई जनी घर मा ना दिखाई पड़तू, ठीक है? हम तो सोची चलो घर परिवार है, छोटी मोटी गलती का हमेशा हरदम हम माफ कर देत, माफ कर देत, लेकिन आज तुम पंचे कुछ ज्यादा ही बोली गयो। आज सबेरन से नानी होरी, सबेरन से घर मा जौन है, कुलछनी होरी कलह मचाए कलह। अबहिन नानी होरी अच्छन से तुम फोरी जातु है। निकार, निकार छोटकौना मंझलौना हर मोंगरी पंचन का नानी हुनका कूटी दे अच्छे से। घरहिन मइहाँ कलेस मचाए रहती जब देखब जब नानी होरी। मारा जहाँ पीटे आज तो हमहू न बचउबै। अरे ये का कहतू बड़की जिज्जी, अपनी देवरानियन का मरवाई है? जा बड़की जिज्जी जा, तुमका इतना गैर नहीं समझना है, तुमका अपन बड़ी बहिनी समझी था, बतावा भला। बिना मतलब की बातें न करत जा, नहीं बहिन हम छोटाना पकड़ पकड़ बहिन बतउबै तुमका दुई जनिन कहिया। आज जितना बोली गई हो ना तुम पंचे, आज हमरे गुस्सा ही आई रही तुम्हरे पंचन के ऊपर। मरती नहीं लड़िकवा इनका दुई का दुई का प्रसाद दे दिया जाए, त सुधरी जाए ससुरी। सबेरन से ससुरी कुलछनी होरी, वही मइहाँ कलेस बाजी करिया है। अरे दादा, दादा, ये मंझिलो भागव हियाँ से। देख लिहा सासू अम्मा। आज ही पंचन का ढूंढ के आज हम प्रसाद दई निके रहा भाई। हमहू जाई जा, देखी कहाँ तक का भगती। रह दिया मंझिला छोटका और मारे के जरूरत ही नहीं ना। ई पंचन के आदत कबो न सुधरी। हम चाहे जितना इनके पंचन के खातिर कटी मारी रही, कुछ न कुछ बोल दिया है, चाहे जब जौन चीज सुनावे का सुनाई देती, लेकिन आज तो हद ही पार कर दीहिन। बतावे इतना गंदा इल्जाम बताओ लगाए रही, भड़काए नहीं, काहे का भड़काउबै अने? सब अपन अपन कमाई खाए धरे उठावे। रह दिया छोटका मंझिला और मुंगरी उंगरी फेंका वैसे मारे के जरूरत नहीं ना। अब ई ससुरी अब शांत हो जाई है। और जा तुमहू पंचे बखारी वखारी निखरवावे के जरूरत नहीं, निखरउबै करी है सब जनी। जाई, जाई अम्मा हमहू बजारे, जाई अम्मा हमहू पेंट ले आई जाए। अब हमार दिमाग खराब होई गई है घर मा। का बड़की बखारी नहीं निखरी गए रहा है भाई? कहाँ निखरी गए? आई ससुरी छोटका मंझिला होरी पकड़ पकड़ खैंचत रहे। ई दुई जनी आई छोटका मंझिला होरी ड्रामा कर दीन नौटंकी दुनिया भर के, कहाँ वैस के वैसे परी है भाई। जा नानी उनका ढूंढ ढांढ के ला जहाँ गई हुए, और कोई दी अपन निखरवा मत जाए। ठीक है सासू अम्मा देखी जाए, अबहिन रोकी न लीन जाते तो अबहिन छोटकौना मंझिला होरी अच्छे से आज टोरी देते दुई जन नानी हुनका। ससुरिन के मुँहे मइहाँ ढक्का नहीं, नहीं दून्हा के दून्हन का तमीजे नहीं कि का बोली रहन का नहीं बोली रहन। सीता मैया की तरह हमका महतारी मानत है, महतारी समान भौजाई हन। अब बतावा भला कहीं कहीं बोली देती, ससुरिन के शरमो नहीं आवत है। जतनी हमरे घर मा ये बड़की पतोहिया समझदार है, वतनी तो वे दुई जनी कबो जिंदगी में नहीं होई सकती। बच्ची मंझिला यही खटिया के नीचे घुसी रहा चुप्पे, नहीं हमार पंचन के मनसवा अगर आइ गए तो आज छाड़ी है ना हमका पंचन का, आज मारिन डरी है। सही कहे रे छोटकी, यही तरिया घुसी रहा। आज कुछ ज्यादा ही हम पंचे अपने अपने मनसवन से अपने सासू अम्मा से बोली गए, बुढ़ंची से जबान चलाई दीन है, अब बड़की जिज्जी से जबान लड़ाई दीन, कुछ ज्यादा ही बोली गए उल्टा सीधा हम पंचे। आज तो डरे लागत काहे कि आज बड़की जिज्जी न बचावे वाली हमका पंचन का। चुपे एठे घुसी रहा, खटिया के नीचे थ्वारे कौ दिया खाए आई। अरे दादा दादा, जब तक मनसवा है बोले लाग का नहीं, नहीं जब इन्हें मुंगरी उठाए लिए, अरे बुढ़ंची तो पिटवावे में लागी रहत अपने पतोहियन का हरदम। तो है ये, उ तो चाहता है कि हमार लड़िका पीटई पतोहियन का, यहाँ तो का देख देख मौजा आवे। आज तो बड़की जिज्जू न बचई है हमका पंचन का यहाँ, काहे कि हम पंचे बड़की जिज्जी के बारे में बोली गए न तना। नहीं बोले के चाहत रही, बड़की जिज्जी खैर वही बीत के है नहीं ना, जौनी बीते हम पंचे सोच लीना रहे उल्टा सीधा, भड़कावे उड़कावे तब खैर कबो नहीं, लेकिन आज बड़की जिज्जी काहे खातिन अंदरे भीतरे बतलाती रही हमरे पंचन के दोनों मनसवन से। वही कोठरियो में जौने में सफाई करे कहिन बुढ़ंचा, वही में घुसी। ये रे छोटकी, हमरे ध्यान आगा काहे घुसी रही? काहे का घुसी रही मंझली, काहे का ध्यान आगा? हमरे तो किंचा ध्यान ही नहीं ना। अरे वही कोठरिया मइहाँ अपने मनसवन का लिहे ई खातिन घुसी रही। वहाँ जौन बखारी डहरी निखारे का बुढ़ंचा कहिन है, तो का पता हम पंचे माटी लावे चली गन, त पंचे वहाँ डहरी बखारी निखारे में जुटे रहे हुए। तब बतावे का मौका ही नहीं लागा, हमहिन पंचे एतना बोली गन कि बतावे का। हाँ रे, हाँ रे मंझली, हमरे ध्यान आई गवा। बुढ़ंची कहत नहीं रही कि बखारी खाली करे के परी है, जौन है कि उका खाली करके जौन है कि जा तुम पंचे अपन जौन है कि साफ सफाई कई डारा जाए। त हम पंचे मारे झनक कर चली गए तालन में माटी लावई। आ जौन है बड़की जिज्जी बची तो अकेले कैसे खाली कर लिया है, खसका लिया है बखारी। तो छोटकऊ मंझिलऊ होई का लइके गई हुई है खसकवावे खातिर। आ हम पंचे कुछ उल्टा ही सोच समझ लीना। देखा तो नानी हुन का, हाँ नानी होरी काहे ना उल्टा सोच समझ लिया हो, तुम्हारे पंचन के सोचे इतनी खराब है। अरे बड़की जिज्जी, हियाँ तुम कैसे जान गए कि हम पंचे हियाँ लुकी हवन? हाँ बड़की जिज्जी, हम पंचे बड़े जुगाड़ से लुके ना। ये बड़की जिज्जी, कहाँ छोटकऊ मंझिलऊ होर तो नहीं आए रहे मारे खातिर? बड़की जिज्जी बचाए लिया। काहे का बड़की जिज्जी बचाए लिए? बड़की जिज्जी तो खराब है ना। ए बड़की जिज्जी, माफ कर दिया, बतायो ना कि हम पंचे हियाँ लुकी रहन, फिर लुकी जाए यही के नीचे। पहले कौनो बात कहे से पहले सुन लीन करो, समझ लीन करो, तब बोला करो, जबान चलावा करो। आज तुम पंचे कुछ ज्यादा ही बोली गई है। अरे हमार दोनों देवरवा हमरे बेटवा समान, हमका सीता मैया के समान मानत है, भाई भौजाई कम, महतारी ज्यादा मानत है। आ तुम पंचे कैसे सोच समझ लिहे उल्टा सीधा, आ भड़कावे कहिया का भड़कावे का। हम तो खुदे चाहित कि हमार घर परिवार इतना अच्छे से चले, हमार देवरान जेठान कब्बो अलग ना हुए, हमसे साथे मिले रहें। आ तुम पंचे कुछ ज्यादा चपर चपर बोली जाते, बहुत कतरनी है जबान चलत है। आज अगर रोक न लई तबहिन छोटकऊ मंझिलऊ आवत रहे मोंगरी लइके ढूंढे। आज तुमका पंचन का अच्छन से टूरी देती, प्रसाद दई देती अच्छन से। सही कहे बड़की जिज्जी, बचाए लिया तुम तो। फिर कहाँ का गए छोटकऊ मंझिलऊ होरी? कहाँ का गए बड़की जिज्जी? हमार कलुआ के बाप तो बड़े नर्रात होई। गए दुई जने मार्केट, अब बोलावे आ न चलो, वह बखारी खातिन, जब वह हम पंचे खसकवाई रहन, तुम पंचे आए के कुछ सोची समझ उल्टा ही लिहे। चल अब खसकावा चले, खाली करा जाए तो वही माटी वाटी कूटा जाए, कोठरी में लीपा पोता जाए। हे बड़की जिज्जी, चली हमका माफ कर दिया पहले। ए बड़की जिज्जी, अपन छोट बहिन समझ के माफ कर दियो, गलती होई गई, अब कब्बो न कहबा यही बीते दादा। हम पंचे नहीं जानित रहन कि वहाँ जौन है डहरी बखारी खाली करवाए रही, हमका पता ही नहीं रही ये सब बातें। आज तो माफ करे दई, अगर दोबारा दोबारा ही बीत कहे नानी होरी तो समझ लिहो, तो हम पंचे हमार देवरानी जेठानी बहिन का रिश्ता सब खत्म। बड़की जिज्जी, I promise, promise करित कि हम पंचे कब्बो ई बीत के इल्जाम न लगउबई। अउ हम जानित बड़की जिज्जी तुम बहुत अच्छी हो। अच्छी तो हइये हमार बड़की जिज्जी, तब्बे तो माफ कर देती जल्दी से हमका पंचन का। मैं तो कही तो आज लास्ट चांस आए दिन है, आज अगर तुम पंचे आज के बाद ई बीत के हरकत दोबारा करो, आ दोबारा कब्बो बोली तो समझ लियो जिंदगी में हमार तुम्हार रिश्ता खत्म, बात न करबे कब्बो। नहीं बड़की जिज्जी, ऐसा न करे, बातचीत करे। बड़की जिज्जी, कबो कबो देवरानी जेठानी वाला रिश्ता कुछ ज्यादा ही हावी होई जात है। अच्छा चलो, बखारी खसकवा चले, खाली करी चले, नहीं सासू अम्मा आई गई तो फिर सुनइहैं। हाँ नानी होरी, काहे के सासू अम्मन का बड़ा डेरात हुआ हो तुम पंचे, बैठ के यहाँ चकल्लस तहिनन से मचाए रही, हम तो जानी बखारी खाली होई गई अबे तक का। बस ई सासू अम्मा जाते रहन तिनी किनका पंचन का समझावे बुझावे लागे ना है। अब जाई तो खाली कर दिया भाई। ए बुढ़ंचा, टेंशन ना लिया, हाँ, हम पंचे तीनों जनी खाली करके माटी वाटी लगाई दिया भाई। अपने बेटवा कहिया तनिक समझाए लिया, संझा का आवे कि पता लगे कूटे खने लागे हमका पंचन का। मार खाए से बचाए लिया बस, हम पंचे फिर अबहिन देखो, अबहिन 2 मिनट में यहाँ अबहिन कोठरीवा लीपे पोते डारी, खाली करके साफ करे डारी था। जा जल्दी लीप पोती डाल जाओ, का संझा हो जाइए ता लिपी पोती हम। देख लिहा बहिनी होरी, यही तना कब्बो कब्बो देवरानी जेठानिन मइहाँ होई जात। बहिनी हम कब्बो गुस्साई त नहीं, सही मानो, कब्बो हमरे गुस्सा नहीं आवत है, लेकिन जब इतना बड़ा इल्जाम कऊ लगाई दई, आपन समझी तिनका पंचन का, आपन छोटी बहिन समझी दोनों देवरानिन का, अब इल्जाम लगाई है तो फिर गुस्सा ही आ जात हमरे कब्बो कब्बो। हाँ, बताए रही ई घर में जेठनी पिया को भड़काए रही, काहे भड़कउआ बहिनी? हम तो खुदे चाही कि माँ देवरान जेठान हम सब मिलके एक कंठा साथे रही, अच्छा लागत है हमका सब ज्वाइंट फैमिली में यहाँ। ए बहिनी होरी, आप लोग बतावत जाए कब्बो आप लोगन की देवरानी ई बीत का इल्जाम लगाई नहीं है, तो आप लोग जरूर कमेंट करके बतावत जाए। हमरे खिया बहिनी होरी, अब बहिनन से शुरुआत एक एक कोठरी, एक एक कोठरी करबै, साफ सफाई तैयारी के, सब कच्ची कोठरी दू चार ठई, आ दू ठई पक्की है तो ओमा पेंट वेंट करा जाई। त बहिनी, बहिनिन से एक एक कोठरी, एक एक कोठरी, बहिनी मूस बहुत हमारे हियाँ भारे। दुनिया भर के बिला छेदे सब करे हैं। अब तालन से माटी लाए ला कूटब खाना, आ लीपब पोतब तब जाके कोठरीवा नीके होई। त बहिनी, बहिनिन से तैयारी भैया बाबू लोग करे लागेन साफ सफाई के। अब दियालिन के तो कई रोज हैं, तब तक धीरे धीरे अपन सूखी जाई बहिन लीपबे पोतबे तो। काहे कि भैया बाबू लोग कोठरी के अंदर घाम छाँ तो जात नहीं न, तो लीप पोत डारब, माटी वाटी खनी खूंदी के तो अपन झुरावा करी। बाकी बहिनी होरी आप लोगन के यहाँ दियालिन के तैयारी शुरू होई गए, सफाई वफाई तो बतावत जाए कमेंट करके। हाँ बहिनी होरी, अपन अपन राय जरूर दिया जाए। यही तना देवरानी जेठानिन मइहाँ कब्बो कब्बो टकराव जौन है कि होइन जात है सबके घरन मइहाँ। तो आप लोगन के घर में आप लोगन के देवरानी ऐसी है कि नहीं ना, ऐसा इल्जाम कब्बो लगाइन, जरूर कमेंट करके बतावत जाए। दियालिन के तैयारी शुरू हुई गई, साफ सफाई आप लोगन के शुरू हुई गई कि नहीं, जरूर कमेंट करके बताए। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है। तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि जरूर सब्सक्राइब कर लिए भाई, लाइक कर दिन करें, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिया करें। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम।